पतली कमरिया बोले हाय हाय हाय, तिरछी नजरिया बोले हाय हाय हाय। पतली कमरिया बोले हाय हाय हाय, तिरछी नजरिया बोले हाय हाय। देखी केहू देखात नाहीं, नहीं तो वहाँ कहीं के फलनवा के पतोहिया नाचत है। भाई ये देवरू टूटी कमरिया, कइनी रुपनिया निहुर निहुर के। देख ले फिर, नहीं तो केहू कहे देखा नाचत आई, पसोरत ही नाचत आ। अरे बीन ले हाली से, नहीं तब हम बोलावे लगी। बहान होई गया बा, कब के तो चाउर पछोरे गई है। आवत है लाई के, चिल्ला मत। जब तू लगावेलू लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, कमरिया, कमरिया करेला पालो, पलाली पॉप लागेलू। अउबी रे, त चौरे पछोरत है का और कुछ करे लगत नाही? आवत है, चिल्ला मत, आइ गे लइके जानू नाई। तोरा त नाचे गावत नाई लगे, तोर बड़ा देखी त नाचे गावे में आजकल ध्यान लगा बाटे। तोहके हमेशा शंका लगा रहत है। आओ ना तो तहन ऊपरे तोरे में हम छौंक देबे, कहि देत है। आवत ही बताई तोहके, बहुत तू बोलत हू ना। अरे रतिया अन्हरिया में। जा सरवा हमार गटइया गाय गाय कैसो गाय न त मांग पाई न खाए के जी रहे हमार ला। अब सही भवा। अरे रतिया अन्हरिया में, अरे रहली ना जोरिया, कैसे मराई गइला भिखरियऊ। हाँ? भिखरिया, अरे यार, मैं भुला जाए थे। अरे रतिया अन्हरिया में, अरे रहली ना जोरिया, कैसे धराई गइल निरहू। कि गइला का हो डहरिया भुलाई, कैसे मराई गइला निरहू। का हो, तोहें कैसे लेके टहरत रही, सोचत रही छोड़ के फेंक दे कहूँ गढ़ा ओढ़ा में। अरे मौरो हमार फटा जात है, एक निशानी है, भगा है। अरे मोरे राम, इतना सरवा भिखारी बने बहुत बेकार है बा। कायदे से पेटो नाय भरि पावत, जहाँ जाइत मार के भगाए उठित है। का करबा, हमार आदतियो हमें लगत छिनरई ज्यादा करित का, हम मेहररुअन से ज्यादा हम जबान से बोलित का, मेहररुअन मार के भगाए देत हैं। फिर आई कवन गाँव है ई, लेकिन ई घरा जवन अइसन लागत है, हमें लागत है, ये हम एक्को दाईं आए हियाँ भीख माँगे है। एक जनी भौजी अकेले ही रहीन, चली देखी के जान दे दे कुछ खाए पाए। अच्छा हाँ, ढूढ़ी दे रहीन। अच्छा, अगलेन साल आए रहे, फिर ई आई बाटे खिचड़ी के दिन। चली देखी के जान कुछ दे दे खाए पिए के नहीं, कुछ पेट ओट पूजा होइ जाए, पेटे के नाते का का करे के पड़े। जैसे बढ़िया बियाह होई। हमरे दिल के हीरा, कहाँ हो तू? अब पछतात है तोहें भाग के, हम मिल जाबू तब तोहर हम तोहें छोड़ब ना, जानू। हे भगवान, ई भिखरिया के कैसो मारे डांटे पेट भर देत है मालिक, लेकिन भगवान इहै उहै मिल जात हमार मोटकी भैंस है। कैसो मिल जाए भगवान, ओही से बियाह हम कइ लेई। नाहीं त हे भगवान, कौनो से दूसरन से सेट कराए देता। ई मांगब जांचब त हमसे होई नाहीं पावत है, अब बहुत मरान है। देखत है, या हालत भई सरियारे में आइके बैठा है। अब वहाँ केहू आए त कहे कि नहीं, सरियरवा हमरे कवन आइके बैठा बा। हे भगवान, तोहार गोड़ धरत ही मालिक, कैसो हमार बियाह करवाए देता। हाँ भगवान, चला भगवान, चली देखी पहिले इधर मांग ले, पहिले पेट भरे, भूख बड़ी तेज लगी बा। ओकरे बाद चलत ही, चलत ही, देखत ही। अरे मोरे राम हो, केहू देखात त नाहीं बा, हमें लागत भौजी अकेले ही रहत हिन का घर में। अच्छा चलत ही, देखत ही। अरे जा, हट। तू के हो, यहाँ से आई है? अरे भौजी। दूरे रह, दूरे रह। काती भौजी ने, तू बहुत निक नाचत हू। कौन गाना गावत रहू? दम प दम मारे जा, टेंट के पिछवारे जा। ई कौन गाना भौजी? पहली बार सुनत है। रहा तो पहली बार सुने के। और तू हमरे पीछे रोज के था, जगह जगह चला आवत है। अरे भौजी, हम भीख मांगे हैं, भिखारी है, देखत ना हो सकल से तो नहीं लागत है। तो की आई जात है पिछोरा, पिछोरा के जगह जगह तू आवत है। अरे भौजी, हमके वहीं बगलिया ले हैं, हमके ऐसे पिछवा के चली देखी केहू होए लाई ले, माई बाबू केहू न होए, ना भौजी होई, दई दे। भौजी, हम एक साल और पहले आए रहे यहाँ। भौजी, कुछ होई दई दे, भूख। कहो भैया, तू गाना वाना गावत है का? हाँ भौजी, हम बहुत गाना गाई थे, बहुत तेज गाना। गनवा ही गाए से भौजी भीख फीख पाई जाई थे, कुछ खाए पिए खाए ले थे। अच्छा, तबे हमार छोटकी देवरनिया कहत ही रही। काउ कहत रही भौजी, मेरे बारे में काउ कहत रही? चुप रहता, गंधात है, दूरे रह। अरे भौजी, उ का है ना, सरियारन चला गए रहे। अच्छा भौजी ना, उ का है ना, सरियारन चला गए रहे। वहाँ बाहर भैंस गोरू बान्ही रहे, वहीं बैठ गए रहे। भैंसिया कुल हागे रहे, वहीं लोट गए कुल। ये कुल है भौजी, ला देखा, देखा। वहीं फेंक रहा था, वो बगलिए से सेंट देखा लिया ही, मार लेते ही। भिखारी हो, कितना महंगा सेंट लेके हरत है। अरे भौजी, बढ़िया, पता न केकर रहा, गिरा रहा, हमके ले ले। ला भौजी, देखा, सूंघा मस्त अच्छा, चला, मारत है। दूरे रहा, दूरे रहा। तोहूँ भौजी ऐसे तउआत हो। तो हाँ भौजी, वो एक भौजी और रहिन भौजी, वो पातर के रहिन, तोहरी नाई मोट के भैंस से ना आए रहिन, इतना चउआत ना आए रहिन। कहाँ है नो भौजी? ना है नो। उनके का करबा तू? उ ना भौजी, उनसे हमसे ने बहुत बैठत रहा भौजी। उ मतलब मस्त मेहरारू रहिन, मस्त दुलहिन रहिन और बहुत निक लागत रहिन भौजी, तोहरी नाई खउआत ना रहिन भौजी। हम हो इतना टिकहिन ना देत अपने दुआरे तो हैं। ओ भौजी ना बहुत ढूंढी खियाए रहिन हमें, बहुत। कहाँ जा, अगले दाईं फिर ही आया। लेकिन तबे ढूंढी खिया के तबे कुल घर में कुल खत्म कर डाले हैं। अरे भौजी, तू ऐसे बोलत हो, होई दा कुछ पहले खाए ले भौजी। नाई बा है कुछ। कुछ नाई भौजी? नाई, कुछ नाई बा। जाए भौजी, वैसे चला जाए। हाँ, जा। काहे भौजी, भिखारी कैसे दौड़ावा तू? पेट ना होत, भेंट होत भौजी, तोहिन बतावा। तोहरे घरे भाई हो, तोहर भी तू भाग ओकरा का मरा है में से, माँ देवरनिया बतावत रही। अरे भौजी, उ सब पुरान बात है, गाड़ी जात है। हम न देबे का थी न, चला जा, हमरे घरे कुछ नाई बा है। ठीक बा भौजी, चला जाब, लेकिन भौजी ना, एक बात बताई भौजी। बतावा। तू देखे में बहुत सीधी सादी हऊ ना भौजी, लेकिन बहुत कौआ हकनी हऊ भौजी, तोहे बता देत है। ज्यादा बोलवा ना, खून ही लागत, जाना ना क्यों बा नाई। अरे भौजी, ऐसे काहे कहा तू? हर घरे हम कैसो लात तू हमरे घर चला जाना, चल, चला जा हमरे घर से। लात लात गारी मार घूसा खाए के कैसो पेट भर के खाए ले थे भौजी, कुछ दे दे तू। हमरे खिया ना कुछ ना खाते, चला जा हमरे घर जा। भौजी, तोहरे आदमी के कसम बदाई दे। ना तू अपन रास्ता ना पर जा। तोहरे भतारे के कसम बदाई भौजी। ज्यादा बोलबा का, पिटनवा कहाँ पे लिया का? अरे भौजी, तू बहुत गुस्सा, तू बहुत निक लागत हू। उहाँ भौजी से अच्छा लागत हू, तू बहुत नीक है भौजी, अरे दे दे। तू हम था करे, जा तू। अरे भौजी, दे दे। जा अपन रास्ता ना पर जा, जा, जा। भौजी, दे दे। काथे अपन रास्ता ना पर जा। कुछ खाई दे दे भौजी। अरे दूर रह ना। ऐसे जानत ही भौजी, तू 1800 के साड़ी पहने हो, 1800 के होए ना, हमरो बियाह होए त हमहू मेहरारू के 1800 के पहनाओ। जा, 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 तू पहले अपन रास्ता ना पर जा। हाँ, चला जा भौजी। जा। हाँ। हम होत ना उहाँ दिना जब हम रहबे ना करे तो टिके ही ना देत अपने दुआरे। अरे भौजी, काहे ना टिके देबू, हम खराब है का? इतना अच्छा आई, देखत हो कपड़ा ओढ़ना हमार कुल इतना अच्छा बा। महकत रहा, लम्बे से गन्हात रहा, तो कहे तो सेंट मारे, पता नहीं कहाँ से सेंट पाया, कौनो चोरा के लइका, पिछवारे, पिछवारे, ऊपर बिन जगह, जगह से। भौजी। सोचत रहा हम एक के चली आई, घर के भौजी, हमार कटोरवा आई पकड़ा। हम तो कटोरा ना पकड़ब। अरे भौजी, तू ऐसे डांटत हो जना हम गन्हात है। बोला है, बोला। भौजी, कोबरा के सेंट है, कोबरा से सेंट है जानू, सबसे महंगा आवत, विदेशी सेंट है समझू, नहीं लिया तोहरे मार दे अरे, भौजी। अरे, अरे, तो से सेंट हमें नहीं मारे बेटा, इधर, इधर। अरे भौजी। मस्त लागत है, मांगी पहले तोर खाए लिए का खनी पेट भर जाए, तब चली मांगी जाची कि तोर ले पहले। अरे, ये क्या हुआ? का बहिनी सोचे, चिरई कौआ कुल खात नखी हम खाए ले। जहवे से ना जबै देखा तबै से मांगे पहुंच जात जाई। आवत गइन बड़कवा बनाई। बहिनी, चिरई कौआ खा जात बहिनी, बहिनी करत हूँ। जा अपने रास्ता जा, जहाँ जात हो जा। देखिए जहाँ पे केहू खिन जा। के लिए नहीं पहुंच जात जाई। बहिनी जात है, अब ना तोरत है। इतना बड़ा लेके कुछ खाए, खाए ना सकते, कहीं चली जात है, तू बहुत डांटा तू भौजी, जात है, हम चला जाबे, समझू? भिखारी के जात कहूँ दूसरे दुआरे पाए, जब फेंका मेका खाए लेबे भौजी, ना तोहे तेल लगाओ, तू हमका दे। गाय जा। हाँ, चली जात ही भौजी। ए बहिनी, कुछ भिक्षा उच्छा बा, दे दा, ए बहिनी, दे हाँ, दा, आवत जा। हमार बाबू गोथा खोले हन ना। भिक्षा उच्छा दे दा। गोदाम खोले हन, आवत जा। और रखे आई लाई लेत जा। पहुँचा रहा जा, जात हमेशा। जन चौरा पछोरत है, यही दे दा। नहीं बहिनी, अच्छा। हमें काव दे? हम खाए भी दाट पे ना, तो कसम पहुँच रहा जब हमेशा तो है काव दे, हमें खुदे ना देत हईन, हम रोज यहीं पहुँचा रही था, तू कहाँ से चली आओ यहाँ? का करी, मांगे आए हैं। कहाँ से मांगे आऊ है? रोज पहुँची रहा जब एक एक जनी पहुँची रहबू। आई देखो अच्छा। अच्छा, ई बता, इतनी बड़ी शरीर लाइक तू सब है, भीख मांगत है, कम से कम आपन कुछ कहीं खा पियत जा। कितना मांगत हो भिखिया? मजबूरी बा, मांगत है, का करी, कहाँ से खाबै, ना मांगत है। केथा मजबूरी बा है? इतनी बड़ी शरीर लाई चलियन भीख मांगत है। तोय बताई, मार कहानी बहुत बड़ी बा है। बताई, मार कहानी बहुत लंबी बा। बतावा, का लंबी बता, बड़ी बहुत कहानी लंबी बा। लंबी बा कहानी, चोक देत हो हमरे, डंडो अपन उधर किए रहा। बताई ने हम। तो डंडवा निचवा कइले, तू कब चिल्लात हन? बताई। पहुँची रह जब जाबू। चला जिन, बतावत है। बताई दे, हमार कहानी जान जाबू, मैं अपने घर में दे दूँ कुछ काम, हम बर्तन थर्तन धोवई दे दूँ। पहले बता तो हम अपन काम देबे। जानू, हम इतनी मोट होई गए, 10 मनई जगह अकेले लेके चाहे, अकेले गेछ लेने, दुल्हवा मन ना हमें देखे से ना, अपना दरे ना मराए में दूसरे के बैठाई ना, अपना भाग गवा, अपना भाग गवा। तब हम का करी? हम प्यार उनसे करते, दूसरे से बियाह ना करी। हम देखे दूसरे के बैठे, हम भाग गए। अब देखत है उनका चक्कर में हम कितनी खड्डा दुबराई गए, फिर अपने जैसे पत्थर के वैसे ही होई गए। काहे के अपने घर दुआरे ना, काहे भाग गऊ? घर दुआरे जाबे तो हमार दूसरे शादी कर दे, हम दूसरे शादी ना करबे ना, हम नहीं शादी करबे। कहानी रहा है और कुछ ना है। का तहार कहानी है भाई? झूठ पर तो बता भैया। का बताई भौजी हमार कहानी? हमार कहानी लंबी ना है, अब लंबी से खतम होई भौजी। का खतम होई गए? हमार रूप तहरा है नहीं, नहीं देखा है ना, नाते हम भगा रहे हैं। आई है। तू रूप तहरा भुलाई गयो, हम ही नहीं देखा तो अब जौन बात है ना। कैले जा झगड़ा। रूप तहरा तो हम ही नहीं देखा। नहीं, तू ना है, आई है। तू ना माना तो रूप तहरा देखा जौन है। और रूप तहरा देखा ठंडिया जौन को टोपिया दे रहा हो गिफ्टवा में। और रूप तहरा देखा है। तू भीख मांगा था कि कुल लाइक टहरा था, कहाँ मिले, कहाँ से कैसे था कैले? तू चुप मारे रहा, दे चाहे जिन दा भीख सीख। तो हाँ, बड़ी किचर किचर के भीख ना दे हो, सबके दुआरे जाए तुरंत मिल जात है। कुछ लागत कुछ देन ना है हो। वैसे ज्यादा बोला मत किया कर। रूप तहरा देखा जौन त हमें लकिटिया दे रहे। हमें छुआ जिन, पहले हम देखी जौन हम दे रहे, तू पहने है। तू काहे डेरात हो, हम भी करिए यही ना। रूप तहरा बताए ना, तो ही ना हो। करे हे रे हे, तोहने ने ऐसन कैसन बोलत है? तै कल है रे बचपने में। कुछ ना ले। आ देखा रूप तहरा जौन हम तोहे ओढ़निया दे रहे, ठंडिया वाला, आ देखा, याद करा। अरे बाप आई। हमारा नाम है सूरत, देखा, देखा जौन तू गिफ्टवा दे रहे हो सोनवा के, याद करा। हाँ, तो आई ना है। तू कहाँ रहू? काई कमाई चोर भाग गए। अरे रुक। अरे बाप रे बाप, अरे गाँव वाले हाँ देख रहे भिखरिया के। तू तुम्हारा बता देते। चोर भाग गए रे। नहीं, रुक, रुक। रुक, रोज चुप मारा, अभी का भीख सीख ना मांगा, चुप मारा। बता। काई कमाई चोर भाग गए, हम कतनी दुबराई गए, हम भीख दार के तरह भटकत हई, मांगत हई। तू ये बताओ, चुप मारा। भाग हमरे घर, भाग तू, भाग। तू चुप मारा, तोहरे ये भीख ना आई या नहीं आई, बताई देते। हमरे दुआर से भाग रे। का ते रूप तहरा? तू पहले मोटान रहू, एक नाते हम कहे तू जहाँ बैठ जाबू के उठाए, तो एक नाते हम छोड़ के भाग गए रहे तो आए। हम मोटान रह दुबराई ना, हम चली गए अपने बम्बई सबके संगे, तब इतना मोटाई गए, तू हमें छोड़ के भाग गया, हम भाग सबके घरे भीख मांग मांग खात है, केहू देबो नहीं करते, कच्चे चाउर चबाइत है। मत रो रूप तहरा, अब देखा हम बाटी ना, अब हम तू भीख ना मांगब, चला हम तू बियाह करब। तू चुप मारे, हम बताए देते। ये कितना बोलत है, दोनों मिल, भाग में के, भाग, भाग में के। मार रूप तहरा मिली, ला रूप तहरा ओढ़ी ले, ला, ला। ओढ़े ला। ला। तब तब बनाए। अरे हमार रानी। अरे हमार राजा, तू काहे कमाई छोड़ भाग गए रे? तू मोट रहू, एक नाते भाग गए ना। तोहने निया सटी सटा चुप रहा तू, हचका तू। हाँ, देख, ज्यादा बोले मत, तब कथा तो मड़ैया में भागत ग रहा। का थे भौजी, तू चुप मारे रहा, तू तोहे ना मांगत है ना, तोहरे ना आटत होई ना, हला रूप तहरा दे दियो, हला, हाँ, दे हला जौन मांगे यो कुल ले ले। अरे रख, अरे रख। ये पहले बता, जब ये तो नहीं रहा हम मिलाई के, का करे सदिया नहीं कैले तो तू सबे? अब तू, हम तू शादी कर लेवा जाई ना। अब हमार रूप तहरा कितना निक लागत है, तब ना निक लागत रहे, नहीं ना ते ना बियाह के रे। अब रूप तहरा रूपतानी मत कर, चला जा, जा सीधा रास्ता ना पा जा। सीधा रास्ता देखा ना, चला जा। हम चला जा, बताई रूप तहरा ना, हाँ। कैसे वैसे मार पीट पाई थे, तब कैसे पेट भरत रहा, तो हम बताओ, बहुत डांटी जाई होबू, तब तुहू पावत होबू भीख होब ना। मिल गए हम मार खाई, हम कच्चा चाउर चबाई थे, पेट पिराई लागत है। हम जानत है, ये सब कुकुरी के हियाँ चला जाई थे, बहुत सासत कराती। हमारी बात, बाबा को क्या काम रहे, बता। अच्छा, ये तू बता रहे, तू हमार छोड़ के भाग गया, तो अपने घर आए चाहे, तू काहे भीख मांगे लगा? रूप तहरा हम सोचे हम भीख मांगब, अकेल जिंदगी जियब अच्छा से नहीं, खूब बढ़िया से, लेकिन बहुत कठिन होत है रूप तहरा, ना हम जी पावत रहे। भीख मांगत मांगत हम बहुत जगह लात खाए, बहुत भौजाई हमें लतियावत रहेन भौजी। हमू जाई तो ये जनी या कुकुर ये रूप तहरा। कैसन बोलत है तू? तू चुप मारे रहा। हमारा देन बजंती की गन नहीं तो भाई से रास्ता ना पाई दे। हाँ। सीधे जाता तू। ठीक बा भौजी, तोहरे देन में तोहार हम सब गोड़ धरत ही, तोहरे आशीर्वाद से हम सब मिल गए। रूप तहरा का गोड़ धइले। हाँ, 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 खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। तोहार बहुत बहुत धन्यवाद भौजी। रास्ता देख ला, वही बगले में मंदिर बा, वही जाके शादी कर ले, जा, जा। हाँ, कैले भौजी, लेकिन तोहार बहुत बहुत धन्यवाद भौजी। तोहार बहुत बहुत धन्यवाद भौजी। अगर तू हमका भिखिया दइ दे होतू, त हम चला जाइत, केकरे दुआरे जाइत, कहाँ नाई, फिर हम रूप तारक कैसे पाइत? साई संजोग तोहार आशीर्वाद रहा भौजी, तू भीख नाई दू, हम तोहरे लगे ऐसे बाँस बाँस लड़ाए रहे, तब से हमार रूप तारा आई गई। अब अच्छी लागत है कि ना तोहार रूप तारा? हाँ, हमार रूप तारा बहुत बरवा इधर कैले। कराई जात रहे तो नेवर भरे रूप तारा। हेतनी मोट के रही, अब हेतनी पत्तर खोई गई है। हाँ, हमार रूप तारा बढ़िया लागत हिन। तोहरे स्वेटर ना। तो तोके चाहता है कि सदिये मत कराई ऐसी। फकतिन, फकतिन, कन्नी कैसन, पता नहीं क्या करे गई। हाँ, ऐसे जिन कहा तू, केहू के बाप बिटिया हो, हमहू सब केहू के बाप के लड़की है, समझू, डांट ना जा, जैसे डांट भगावत हो। अच्छा, जा। रूप तारा है तो हम, तो हम देथिन के ना जबावत रहो। ए, नाई देती ना, मैं चिल्लाती। अरे हे, हम इन रहे ना, जौन तोके रोटिया लियाई दे रे, चार रोटी लियाई दे रे, खिया। जा, चला, हम सब इनके घरे चली, हम चिल्लात हैं इनका। चार ठे, एके चार ठे रोटी दे, एक लोटा पानी दे, ये तो नींद झूठ, तब चार रोटी ना दे रहे, एक रोटी दे रहे, चार रोटी हम सिखाते हो, गाना सुनावा दे, हम गाना सुनाई दे, तब तुम्हें चार रोटी ना दे रहे। बापा, रे बापा, ये तो नी झूठ बोल हाँ, गवाए, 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 गवाए लेता हूँ ना, हला, जौन मिला बा, ई तू ले ले, तोहई सब खा, तोहरे सब के नाई आटे रह, देह भारी पड़ रहा था, ले ले। अपन लंबा लंबा रखे, जा, जा, मंदिर में शादी कर लेके जा, जा, हुई बना, खा, जा, जा, ना, ना। हाँ, कइ लेब शादी, कइ ले, तोहरे यहाँ ना भीख मांगे आओ। चला रूप तारा। जा, चला, इनका भाई चल रहा था, इनका दुआरे चला। जा। हाँ, चला, हम सब चला ही जाते हैं। चला रूप तारा, चला, हम तू बियाह कर लेवा जाए और चल जाए हम तू गोवा घूमे ना। हाँ, अच्छा, तू भीखी में पैसा वैसा नहीं पाए रहो, 1 रुपया न दे। नहीं। हम मजे के पैसा गोलियाए रूप तारा, तो हम चलते तो हम हार बनवाए दे, मजे के कपड़ा और ना खरीद ले, भीख फीख मांगब छोड़ देवा जाए ना। ठीक बा, और चल जाए हम सब गोवा ना। हाँ। चला। हेलो दोस्तों, हम बानी हेंकर भौजी और हेनकरा के दीदी। हमरा के लाइक करिहा, फॉलो करिहा दोस्तों। हे हमरा देवर जी बाड़ेन, और हे हमरी छोटकी बहिनिया, मतलब कि हमार सगी बहिनिया हवे। बाय बाय दोस्तों, तनी हेंकरा से मिल ला। ए, हाँ, तू कचर कचर चाउर चबात है, वीडियो खत्म हो गया, नाई बनाता है, खा। हाँ, वीडियो खत्म हो गया। अरे, हमरा वीडियो में घुसा है। अरे, देख, दैया रे, तो भैया, अगला हमार सब की पार्ट 3 है, आप सब एहू के प्यार दुलार सपोर्ट दा, जैसे 1 में दी है, 2 में दी है, वैसे पार्ट 3 में दी है। इतना ज्यादा पार्ट 3 दी है, हमार पगली मिल ज्यादा हमार छोटकी बहिनिया है, इतना मोटाई गई है। देखा, मिल गई है ना। अरे दैया। देख ले, हमार भौजी दहिया नाहर भौजी है। देख ले दोस्तों, तो मिलत है अगले वीडियो में नेक्स्ट पार्ट में, तब तक के लिए बाय।